का रे मंगरुआ, इतना लेट तैं कैसे कइ देहे? भैया, पनिया लाइ गया है। तो ससुर शौचे न होबे तू? नहीं शौचे। ते जा, ओ थम ककरवा में घिसरी लगा ले, गड़ घिसरी। नहीं, ककरे में लगाओ भैया, यहीं लगाओ। हाँ, लगा ले। मजा आवत यार मंगरुआ। हाँ, लगा ले, लगा ले। गोलू क पापा, हमरे बहिनिया फोन करे रही, सुजाता लियाए लौटा। उबियाए गए बा घरे से, ओके आवे के मन कहत है, घूम टहर जाए। चला ठीक है, हमका तो काम है। उन्हन दोनों बहलवन घूमत रहत ही, चला उन्हन के भेज के बुलवा लेत ही, ले आए ही। ठीक बाटे। चला ठीक है, देखी कहाँ इन्हन सारे बहलवन घूमत रहत ही। जा देखि आवा। ले, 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 ले। ई का करता है तू मंगरू? तुहन तो कहता ले ले। दस सारे नहीं के, हाँ, मछरिया के कहत ही चरवा ले ले, तू तो हमरे कान का पिछुआ ठेलत हा। तो हम समझ नहीं पाइन है। तो मंगरू ऐसे नहीं बाटे। सैया मारेला गड़हिया में करैया मछरी। ए मंगरुआ, हिचा रे। ए सारे नहीं के मंगरुआ, छोड़ के मछरिया। ए मंगरुआ, इतनी मोट के रही लागत है, देख डंडिया हमार कटिवा सीधा होई के मंगरुआ। ऐसे मोट के मछरिया नहीं रही से। नाही मंगरू, बहुत मोट के रही। तू अगर सही से हमका पकड़े होता ना, तो आई जाता नदी तीरे। सही से पकड़े रहे है, बिगर मूड़ी वाली मछली पकड़ा, तो पकड़ में आई जाए। नाही मंगरू, एक आँखी से ओकर देखाए ना, तू दांते काट ले हमका। ना दांते काटे, बिगर मूड़ी वाली मछली पकड़बे ना, उन्हन एहू भागत रही, भागत रही, हमू चली जाइए। ए मंगरू। देखावे ना करे, उनके मूड़ी नहीं आए। मंगरू हो, एक काम करी, चला दोनों जने गड़हिया में हिल के पकड़ी। हाँ, हाँ? सही कहत बाट्या। हाँ। चला। चला। आवा तो। आज जितनी मछली सब मछली पकड़ ले को, ठीक? हाँ, आज छोड़े ना होए। ए तही। अब। ये भैया, ये, वाह, वाह, पकड़, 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 पकड़। जा यार, छोड़ दे तू यार। गड़हिया में करैया मछरी। पकड़, पकड़। जा, पकड़ यार, अरे। हाँ? दूर से भैया। इतना मेहनत से दिखा रही। नहीं जी, वही, अब वही डुबकी मारे, बुलबुल करे। पकड़, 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 वाह, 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 चाची। रुको रहा, रुको रहा, दिखात क्या है? बैठत जा, बैठत जा। कहाँ बा? पकड़ लिहिन। पकड़ लिहिन? हाँ। लेके आओ। चल, चल। ले, ले, देख, देख, पहले देख। लुई, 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 बड़ा मजा आया, लुई, लुई। जा मंगरू, सोची हम फिर बोलबो न करबे। हम आता खट्टी होइ जाए, बता देत ही। का जनी कहाँ बहलवान खान इन्हन दोनों घूमत रहत ही। कहा तई भैया जयप्रकाश? अरे मंगरुआ और निरहुआ कतौ देखा का? एहमू गा है? चला इनका ससुर को बताई थे आज हम। अरे मंगरुआ निरहुआ। अरे निरहुआ। का ससुरन कहाँ है? आज पास जाब तो उनका टंगड़ी तोड़ी देब हम। अरे मंगरुआ निरहुआ। हाँ, हाँ रे। आज क्या घरे नहीं आ तो का आओ तो तोरा भा। ए मंगरू। हाँ भैया निरहू। लागत है भैया आज बमका बाटेन। मरबो करिए। कहता नहीं, बहुत तेज लागत है, गुस्सान है। कहत है, मारब गड़िया फाड़ देबै। आय? हाँ। चला भाग चली मंगरू। हाँ। कटिया उटिया बटोर ल्या। चला नहीं तो भैया बहुत मरिहैं। आवत है भैया। ससुरन पता नहीं का करे लागिन, अभी आए नहीं आवे तो इनका हम आज बताई था। बिना खाए पिए तू सुबेरे से हियाँ घूमत अहा, तोका कौनो काम धंधा नहीं है, का करत रहे रे तै? भैया, मछरी मारत रहे हैं। अरे माई। ए भौजी, हमका भैया मारे ने। काहे के मारे ने? हम मछरी मारे गए रहे, खातिर मारे ने। काहे के मारे हा? हम नहीं मारे, बड़का भैया मारे जो हमका सबका बाहर सबका पिछवाड़ा लाल कर दे, भौजी, बहुत पिरात बा। भौजी, बचा लू आज हमका सबका, नहीं तो आज हमार परनवा लागत है। आवा तो भाई। काहे के सबका मारे हा? इनका सबके आदत देखा, बिना खाए पिए सुबेरे से घूमत आए। नहीं भौजी, हम सब कुछ नहीं करे, खाली करैया मछरी मारे, कढ़ैया में कराए होगी। तो का भाई हम और तो अच्छा, महाराज जी नहीं भाई, तोका बताई थी हम। आज के बाद ऐसा काम करा जिन, नहीं तोका हम तोड़ के बहा दे। नहीं जात अच्छा, महाराज जी नहीं, तो कनिष्ठ भाई तोका मारा था। इनका नहीं समझा कर तू। या देखा, देखा, ई कावा टांगे यहाँ। ई कावा टांगे यहाँ। ए भौजी, ई हमार वाईफाई आटे, जब मंगरुआ हमका नहीं मिलत ना, तो हम यहीं से मंगरुआ कनेक्ट कर ली थे। हमका बहुत मया तुम्हारे बड़का भाई को बीच वाला। चला, अमरूद खा ले और जा हमरे ससुरारी चला जा, हमरे सड़ुआइनी के लिया क्या है। का भैया? सड़ुआइन लिए क्या होता है? हाँ। हम जा भाई। नहीं भैया, हम हो जा। ठीक है, दोनों जने चला जा, आराम से जाया। गिराए पर आए ना, आराम से लिया चला आया। नहीं, गिराए ना, एकदम आराम से लिया है क्या हो? ए भैया, तू चला, हम दोनों पीछे बैठा भाई। ठीक बात है, सही बैठ ले। चल, चल दे भैया, फिर। जा, जा। भैया। चल दे भाभी। क्या लिया, क्या आया? जल्दी आओ भैया। हाँ, हाँ, जल्दी आया। बाय। तोका हमार उहे बहिनिया मिला था निशाना साधे का। अरे नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। एक्का की सलवाई नहीं है, ये भी नाम तुक्का भिड़ावत रहे थे निशाना साधे। बाकी ऐसी बात नहीं है, लेकिन देखा, जैसे कहे, सड़ुआइनी की बात सुनते मान दोनों जने कूद के चला गए। और उस तरह तो दूसरे बात कहे होई तो भाई 10 आखर कहत रही, तो ऐसे उनात रहते, साइन करते ना एक कब। ए भैया। हाँ। हमरे दुई लागत बा। दुई का बा मंगरू? झारे लागत बा। हगा? हाँ। चला, डिब्बा ले ले, रास्ता में कह ले, हाँ, मंगरू। ठीक बा। हाँ, ले ले। रुको रहा भैया। रुका है। इही भर लेते हैं। भर ले, भर ले। चलो ठीक बा। होई गया? हाँ। चलो। भैया बैठा बा। बैठबे? हाँ, बैठ गई। गिराया जी ना? चली? हाँ, हाँ, चला। गाना गाओ, एक ठो मंगरू। कौन गाना, गाना गाई का भैया? हाँ, सुनावा। साढ़ू भाई, गनुआ भुला जात बाटे यार। वाह, साले में। कैसे गनुआ बाटे? एक से बढ़ के एक देखाली भैया, कसम से माल तोहरे ससुरारी में। ए मंगरू। हाँ भैया। याद हो कि नहीं? हाँ, हाँ, गनवा याद होइ गया। आवा। रसगुल्ला के फेल कलत बा सरुआइनी के गाल तोहर ससुरारी में। ए भैया, साइकिल सही चलावा, हम ना गाना गाओ फिर। अरे मजा आवत रही मंगरू, हमका लहरात रही साइकिल एकदम। नागिन खान। हम तो यार रस्तो भुलाई गए बाटे। ए मंगरू। हाँ, हाँ भैया। जा, कहीं क्या आवा? ठीक बा, जात ही। वहीं बैठा रहा बा। हाँ, हाँ। ए मंगरुआ, जात है काई ससुरारी, रत्ता में बियाह मारिस कच्च से। मंगरुआ, कान कैसे बा, जब देखा हगते रहा था। ऐसे ससुररिया में जाए जब, अगर सड़ुआइन के सामने कतौ हग दे चड्डी उड्डी ना, तो हियाँ तो भइयो नहीं है हमरे, के शौचाए, एक असारे का तो हम शौचउबो ना करबे। जा। इतनी देरी होई गए, मंगरुआ को लखत लखत, पता नहीं हगत है ससुर, खोच खोच निकारत है। इतना हरामा होई गया है, दिन बैठ जात बाटे, भैया कहना जोरे सड़ुआइन लियाई के आया, और अब एन बुजरवा आई नहीं। या, आवत यहाँ ससुर, जल्दी आवा मंगरुआ। का रे मंगरुआ, इतना लेट तैं कैसे कइ देहे? भैया, पनिया लाई जा है। तो ससुर शौचे न होबे तू? नहीं शौचे। ते जा, ओ थम ककरवा में घिसरी लगा ले, गड़ घिसरी। नहीं, ककर में लगाओ भैया, यहीं लगाओ। हाँ, लगा ले। मजा आवत यार मंगरुआ। लगा ले, लगा ले। होइ गए? हाँ, होइ गए। चल ठीक है, चल बैठ, चली। अरे मंगरुआ, के पकड़े आहे रे? कहाँ भैया, के पकड़े बा? उतर सारे, देख पहले स्टैंड लाग बा, बैठ। अरे थामे रे। तोहरे पेट में गदेला बाटे, कैसे चला नहीं पावत बाटे? जौने के अबहीं लगत बा टिकोरा, लगत बा टिकोरा, ऊ छलक के बार चढ़ जाली कोरा। ए सड़ुआइन, सड़ुआइन। कौन है रे चिल्लाता? जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम भैया। भैया, कहाँ कैसे आना हुआ? हमहिन बनब सड़ुआइन के सैया। आवा, आवा। नहीं, हाँ। हम। नहीं, हम बनब। हम बनब। चलाओ, चली, समझौता कर दे बाद में। देखा, ई सड़ुआइन से करे बियाह बा। ले, हमार बिट्टी आइ गई, करा बियाह। जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम भैया। जय राम। का हो, ई कई फैशन है भाई? ये आते हमरे भैया वाईफाई लगवाए हैं। वाईफाई? हाँ, ताकि दोनों जने चाहे जहाँ रहे, हमरे भैया देखत रहे मेरे से। का हो? हाँ? सुनी दे, आज दिवाली में वाईफाई लगावत नहीं, आज पे हिमा लगाए है ना। हमरे भैया भौजी के लगे वाईफाई लगाए दे हैं। हाँ? ए, ये पत्तहिन कर दे कि पानी वानी पीबे, आवा। अच्छा, चला पानी पी। मंगरू, चला। कहो भैया, दोनों जने काहे नीचे बैठा है? ए मंगरू, चाँद के दोनों जने खटिया पे बैठ गया है, कहा कहा काहे भुइयां में बैठ गया है। हाँ भैया, सही कहा था। आओ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। उठा, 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 उठा। हमरे क्या उठा, उठा, इसमें तो कपड़े उठा, उठा, उठा। तू तो रिसियाए जाता। बैठा। लेकिन ये वाईफाई बहुत मस्त जगह लगा है। पकड़त है? ये बहुत तेज पकड़ा था। छू दे तो हमरे भैया को पता चल जाए। अच्छा, अच्छा। ना, एक बजे मत छू दीजिए। ए दीदी, पानी लाओ दे तो, पिए का? ए मंगरू, या हम देखी प्रोजेक्टर ले, आओ देखी। अरे देखा था, सड़ुआइन यहाँ आवत यहाँ। हाँ, हाँ। ना? हाँ। हाँ, देखा, देखा यहाँ एकदम चमकत बाटी सड़ुआइन। आई ले, आई ले। ले दीदी, पानी पी ले। और भले रहे? हाँ, हाँ। ये, चल, लाइन जिन मार, लाइन हम मारब। लेडीज जेंट्स, हाँ? हमारे जब भैया के वहाँ पहले जाई ना भैया के साथे, एका बहुत हम चूके रहे हैं, एका सड़ुआइन हमरे से मिलल आवत ही खाली। हमका नहीं अच्छा लागत बा। हैं? हम ना खाब। ले भी तू चाट के पानी पी जा। हम ना खाब। अगले दे उबे सरवा दे, ले भी चूस। जीजा, पनिया पी ले हा? हाँ, चाट चाट के पूरा खत्म कर दी। लावा, सड़ुआइन। रखी आई। ए सड़ुआइन। ओ कैसे खाते रहबे का? एका हम बहुत चाटी थे। जा पिया। हाँ। तू तैयार हो जा फट से। चला, हम तैयार है, दीदी फोन करे रही हैं। हमरे यहाँ रामलीला चालू है सड़ुआइन। हाँ, जान चला। दिया, दोनों जने चले गए। एक ए, हम वैसे तैयार हैं। ठीक बा, दोनों जने मिल बांट के चाटे होए। नहीं। जीजा चला, हम तैयार ही। चला। हाँ, हाँ। जौने के अबहीं लगत बा टिकोरा, लगत बा टिकोरा, ऊ छलक के बार चढ़ जा। ए सरऊ, कहाँ गया? का हो, एका कहाँ लेके जाता है? लेके जात ही, पूरा रास्ता चाटत रहब। अच्छा। हाँ। भैया, ई वाईफाई हमका दे जा। एका सढ़ुआइन बियाह करत उनका काम में आए। आ, चला। चला, हम तो चली जाए। अरे सारे मंगरू रुका रहा, हमहू वही अकेले ले, ए, लेबी चुसवा ले ले। हम ना लेबै। मंगरू, तोका कहे रुका रहा, रुका नहीं। रुका तो है भैया। ए सढ़ुआइन, आवा बैठा। बैठा सढ़ुआइन। चल, इधर आगे चल। भैया चली? अब का, आगे, आगे चल। ए भैया रुका, रुका। ए सढ़ुआइन, अब हमारे घोड़िया बैठ जाए। तो का देखा, अपने साइकिल बैठी देर ऐसे हो कि घोड़ैया बैठ जाई। हमारा ससुर भाई तो का ना, सही हो जाबू, चली चला हाँ, चला तू। एक तो पैदल लिया जाता हूँ मैं 4 घंटा लगा, अगवा देखो दुनिया देख। कहाँ पे सढ़ुआइन? हमसे बियाह करबू? चला कर लिया के उतर के जाते घरे। नहीं, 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 चला, चला, चला। ए, चल भैया, तो चल, का खड़ा है, चल। तू चला। ए मंगरू, घरे ताई समूचे चले द्या, हेन पूरा चाट चाट के खतम जिन कइ द्या, आवा। चल, चला, ठीक बा। साइकिल संभाले, अगर हम गिरे ना तो तोका बचाई। ना गिरबू, सब पकड़े बाटे हम। हट जा, मेरे से निकला है, 5-10 लाख आदमी तो पहुंचे हैं। अरे दीदी। नहीं, अनंत आदमी कैसे हैं? बहुते खराब हैं। अब भेजू जिन इनका। अब हम ठीक है। हाँ, नहीं भाभी, कुछ नहीं कहत रहे हैं। आज तो हाँ खराब है। इनसे हम बहुत प्यार करी था। ए भौजी, ए भौजी, सरऊ देहे रहे ने कि पूरा चाटत आवत ही रहता है। ऐसे बोलत आवत आवत है। ऐसन जिन बोला करा। अरे भौजी, या एका दे रहे, लेबी चुसवा, ए, एका खाते। ए, तू चुप हो। कहा थे भाभी, हाँ। हमार बियाह कराए दे। हम बियाह हुआ करब ना। हम ना, हम करब। ना करबे। हाँ, हम ना, हम करब। घूमे खातिर बियाह करे आएगी। हाँ, हम ना, हम बियाह करब। चला हो, भीतर चला, बाद में बता। हमसे बियाह ना करबू तो हम हमरे दीदी जइहे जाबे जा तू। हमसे बियाह ना करबू तो हमरा रुए मर जाब। हाँ, जा मर जा। ठीक बा, हम जात हई। मर जाबे तो हम गड्ढा खोद देबे। वो बहुत हरामी बा, जानू, हम आई, आई अलग से तोके